यार, ये महीनवा में बड़ा खर्चा आ जा सर, का करी? उठाइए ना, उठाइए ना। मेहररुआ क्या यार? हाँ, हाँ, आवत बाटिन। हाँ, हाँ। वैसे का का लावे का है? ठीक बाटे, ठीक है। ठीक है रे चंपवा, रख फोन। दिमाग खराब करे। कुछ माल पानी लेहे आ जा, तब इतना बतलाता मेहरारू से। ए, प्रसाद खो रे, हाँ? प्रसाद खो। तू के है भाई? हम? प्रसाद चोर साले, प्रसाद न खोबी रे? ना खाब, इतना महंगा प्रसाद है सारे। अरे तो फिर हम तोरे गड़िए में गोली मारब, जान ले, हाँ? भाई, ना खाओ। खो रे। अच्छा ठीक है, चला भाई, घर ना चला, मिले प्रसादवा। चला। हाँ, हाँ, चला, छोड़ दिया भाई। अरे घंटा छोड़ देबे, पहले प्रसाद। अरे छोड़ दिया। पहले प्रसाद खाओ तो छोड़ देबे। का झोलवा में का रखे है? तोसे का कहेगा सारे चुअर? चाचा हो, चाची कसम, यहाँ इतना जान गया। जहाँ जी के कसम। तोहरे वहू कसम, ये जन बाटे हुआ। हम नहीं जाने। अरे तो देता ही नहीं। एमा माल पानी है, चला घर सारे तबे खाबा। हाँ, हाँ, ठीक है। चलो, एक बात बता दी। हाँ। हम बहुत अच्छे इंसान हैं, चोरी करे के मन नहीं का, प्रसाद के मामला है। चला, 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 चला। सारे तो प्रसाद चोर है ना। हाँ। चला। चला। सार पता ना कहाँ से आया। का गया? कुछ ना, कुछ ना, गुंडा भैया। हाँ, चलो, काहे बहुत अच्छा इंसान है, बहुत खराब हो भाई, जनते ना है। अच्छा, अच्छा। चलो, चलो, आइए घर। चलो, कसम यहाँ कबाब है, हाँ। हाँ, हाँ, आओ भाई। चला। गुंडा भैया बैठा हो, आज बैठा। गुंडा उंडा लगा दे, हम शरीफ इंसान है, बस प्रसाद के छुए। ठीक है, ठीक है, अंदर बस आओ भैया। ठीक है, वैसे। ए रे चंपवा, जल्दी, का जल्दी बा, कर। का बा? अरे हियाँ लाओ, कान बताई। हमरे साथे गुंडा आइगा, तनी। तो फिर का करी? तू सब कुछ तैयार रखा, एका सारे चोरे का प्रसाद दे के भगा दिया जाए। हाँ? ठीक है, हम जाते हैं, ओका देख। और सब कुछ भाग रही हो? हाँ, हाँ, लावा तुम तो। जल्दी लेके आओ, अभी हमको बहुत जगह लूटे जाएगा पर, समझा? ले प्रसाद। इतना थोड़ से प्रसाद हो? हाँ, और का? नहीं, हमको और चाहिए। कितना लेबा और? हम 3 किलोमीटर से हैं, तोहिन देखा, 3 किलोमीटर से हैं, इतना प्रसाद देबा तू हमका? इतने बा, अगर खा, तू खा नहीं भागा नहीं। नहीं, बहुत चाहिए। और कहाँ से लाई? और दे दिया। गड़िया कार लाई? हम नहीं जाने, हमको चाहिए। नहीं। कैसे हैं आप सब लोग? आशा करता हूँ आप सब लोग ठीक ही होंगे। यह वीडियो मनोरंजन के लिए बनाई गई है। इस वीडियो में जितने भी क्रियाएं की गई हैं, सारे काल्पनिक हैं। और यह वीडियो आपको अच्छी लगी हो तो चैनल को सब्सक्राइब, लाइक, कमेंट, शेयर जरूर करें। धन्यवाद।